दिक्कत होइ गई तोहका। हाँ। हाँ। अरे, का बताई? रहा? अरे, खाए तो रहे खीर। खीर? हाँ। कहाँ हो? अरे, तोहरे हियाँ खीर खाए रहे। अच्छा, अच्छा। हाँ, जौन खीरिया हमहीं खाए लेत रहे। ई मतलब, बहुत सही। वो सही, हमरे घर में कीड़ा उड़ा ना निकरा रहा ना, खीरिया खाए के चक्कर में हम बहाना बनाए रहे। हाँ। और खाए ले तीन चार दो वो खाए, हाँ, खोरा। तीन चार खोरा खाया। वो हाँ। जब से खाए, हाँ। तीन ठे खाए रहे, कुछ ना है, तो उठवा खा लेन, हमका लागत है ज्यादा अरे, तो मांग ले होते, का करे इस तरह के? हाँ, हाँ। मांगे तो जौन आटे एहसान होइ जात है। अच्छा। अब वो शायद जानू ना पाए। एक एक खोरा पहुंचा। और एक एक खोरा पाए, अब वो शायद मन भे खाए खूब। हाँ, तो मन भे खाया तो हमें जानता है। हाँ। हमहू जान लेन कि तुहन खाता है। हाँ। लास्ट वाली दइया देख लीन है। हाँ। और हमें मिला दीन जमाल घोटा, तब तू हगाता है। अरे, जमाल घोटा मिला रहा था बस। हाँ। एकदम हैरान है, जान ले। चली भैया, खीर खाई ली, बहुत बढ़िया खीर बनाया है। और इसमें देखा, काजू, पिस्ता, बादाम सब डाला है। वाह, वाह, क्या खुशबू है। मिलाई ली बढ़िया से खाई। इतना बढ़िया खीर पट्टीदारो खइहैं, अड़ते ना है, खाइन के तो खीर का खइहैं। अरे जल्दी खाई। हाँ, का जैसे खीर और बनत रहा, महकत है। कहाँ बनत गया है? काजू, बादाम, बहुत नीक का, खुशबू आवत है। मिलावा जा। अरे, इलायची डाल दे ना बनी है, कौनो? अरे, ये इलायची है का? आह, ककवा कुछ खात है जनो। कहता, अब भाई वस जाब, तो देंगे ना। वाह, वाह। कहीं जुठार दे। हाँ। ते कौनो जुगाड़ लगाई, कौनो बढ़िया खुशबू है। खीर खाए के मिल जाए। खुशबू बहुत गजब भैया, मिला ली जल्दी जल्दी। ओकरी बाद देखत है। खा ली भैया, ना तो है। अरे, अरे काका, अरे एका धरा यार। का भा हो? एका धरा, हमरे घर में बहुत बड़ा ऐसे फेंट फुलाए सांप निकरा है, फेटारा निकरा है। अरे ऐसे यार, फेटारा तो का होशियार जाए, भाग जाए। ओ ना, अगर इसे फुफकार दे तो जान ले असर कइ जाए। हाँ। तू कीड़ा उड़ा मारे जानत है, हटा। अरे यार, अब पहली बात तो खीर सावन खाए जात रहे जानत है। अरे खीर धरा ही है, सावन महीना लाग गा है, और क्यों कीड़ा उड़ा मारत ना, चला उसे हुचियाई दे, भाग जाए, ऐसे कहीं धई दे, चला। देखा यार, नहीं, डंडवा ले लिया। कोनो जानवर वानवर ना रखा। अरे जानवर कहाँ खाई? आवा यार, आवा, आवा, चला। तोका बता दी इसे कहीं लेवा करा, कहाँ बाटे? हाँ। या यही घर में बाटे। वही है कोनो, ऐसे फंडवा फुलाए बा, देख के आराम से जाया। ये में हो? हाँ, हाँ। ये वाले में? हाँ, हाँ, उसे जा। ए यार, उधर कीड़ा उड़ा, ऐसे होशियार जा, भाग गया। है, है। देखी तो। आह, बड़ी गजब की चीज ये है। ये देखी ना, ककवा वहीं चला है, कहे की। का भा? कुछ हिया देहा? अरे यार, हमें कुछ है ना जाना है। कुछ रहा ना। अरे वो ही रहा ना। ना है यार, ना है बात है, कुछ ना है। चला ठीक है। कीड़ा उड़ा ना है बा। चला। अभी तक हमारे खाए ले ये। हैं? एहमे खिरिया का है जो हो? अब बतावा। लागत है कुकुर उकुर कौनो, ई करीबा कुकुर खाई गया लागत है। जाई दूसर मांग के लाई। अरे खिरिया उरिया है? हाँ, हाँ। असल में चला गए रहे धई के उनके हियाँ कीड़ा मारे। लागत है खाए ले कुकुरा, दूसर द्या। ठीक है, ठीक है, फिर बचा के खाबे। मिलाई बचाए के रखे रहने अबे तक। हाँ। एक दाँत ये उ खाई के कुकुर, फिर मिलाई के जिए जिए तो ढेर दिन बाद। बढ़िया खीरी है, देखत है, दूधे निछान के है। ओ, फिर खीरिया खात है का? चली देखी, फिर कौनो दिमाग लगावे परे इनका, फिर से कहीं। नहीं, फिर जौने एक आध मिला लेने खाई। जौन अटे एक खोरा खाए, अबे मन भरा ना बाटे, एक खोरा उठ गया। हे काका, हे काका, हाँ, सुना यार। अरे, एका धरा राजू के। तू देखी ना पाया, वही घरा में अंगनवा में रहन है, अंगनवा को हरी अरे यार। वाला देता रहूं। वही ऐसे फंडवा फुलाए, ऐसे फकारत बाटे। देखे, देखे। अरे, एका यहीं धाई द्या, वो जरूरी बा कि जरूरी है? एका बाद में आया खाई ले, हाँ। तब भाई देखे ना रहा यार, चला देखी तो। तू कहानी कैसे देखबे? हमका लागा तू उ जवन आटे तोहका जानत है, होशियार मनई है, एक मारा हिल जात हुई। लुकाई जात का? देखा तो। तो लागत है देखा, हम ही रहा भाई, हम हुअन जाबे। ठीक है, बिल्ली उल्ली, खुश, खुश, हाँ। खुश, खुश। बहुत बिल्ली है तोहरे घर में, नहीं तो यार, लुका। अरे वाह। भाई एकदम कुछ ज्ञान, अब भाई मन भरी गया। बताओ ले, रखवा ला ला खात है। ठीक है, चली देखी ना तो भाई निकल गया तो कहे के नहीं। या, कुछ है भाई ना, लागत है घुस जास बिल्ली में, हइये ना कुछ का भाई? राजी कुछ है ना, चूतिया बनाए है। चूतिया ना बनाए, उही में रहा, हमें जान तोहका देखा तो हिल जात है। तो उही में। ले अपन लाठी डंडा और अरे ले जा डंडवा, तोहरे तो रहन है। कीड़ा ना मार सकते हैं तो और का मारिहें? हैं? का होइ गया हो? हैं? फिर ये का होइ गया? हाँ? दवा फिर खाई के कुकुर, फिर लेके आई। अरे और देख लिया तो का करे, उनके घर में बार बार कीड़े निकल जात है और फिर खाए ले कुकुर। बहुत बहुत चतुर मलकिन यहाँ हमरे, अपने हिस्सा से दई नहीं जानता, बचाए ना होते तो खाए के ना मिलत। जल्दी जल्दी खा ली, नहीं तो हमें तजिया उजिया सब उकर जाती है। बताओ, आपकी इलायची ना बाय हमें। खाए बैठे जान ला, बचा के धरे रही अपने हिस्सा से हमका। बहुत चतुर मेहरारू होत ही। हे काका, हे काका, हे सुना हो। का यार, सुना। खाए ना अरे, बुरा लागत है। खाए का? हाँ? फिर अब ही ऐसे गोलटिया आए के बैठे बा, एकदम मोहरो एक लगाया है। का यार? कहा त है, उ न घरे में हिले देता है, न तीसरी दाँव आ जान ला, कुकुर खाई गया और हमका जनाता है तोहरे कीड़ा चक्कर में बदे ना आए बा। अरे, जानता है? चला चला देखा देखी यार। चला। ले चली ना तो भाई। अरे रहाई दे आई ही, ले का चल बे फालतू है भाई, कीड़ा वो छीबे के का? हाँ, ठीक है, देखे रहा तनी। देखी का चली, देखो बताई दी ना। कौनी ओर रहा? बस ऐसे ही मोहरवे के लगा रहन, तनी देख के जाया। आवा तोहका बता दी कि मारे तो हो जान नहीं, लेना। नहीं, हम जाब ना, हम भाई बहुत डराई थे। ओहो। हाँ, तू जा देखा। कौनी ओर रहा है? हाँ, हाँ, बस ऐसे मोहरवे के देखे, आराम से जाया। हाँ। है। और वो हरिये चला जा। कोनवा? हाँ, वो कोनवा रहा देखावे के। चली हम देखी, हाल ये अंदर बहिला कुछ देरे अरे ला। बार बार ये खिरिया चुक जा सा, ये बार बार बताए ही, अब कुछ देर में। चलिए, करीब एक आध घंटा लागे, तब तक आराम से खाइन ले। अभी हम देखब। चली देखी ना, ककवा निकरा। कुकुर ना खात, ये नहीं खात हन। ठीक है, ठीक है, अबकी हम तोहार जुगाड़ कर दीते हैं। चलिए, अंदरवा ना जान लेइहैं, देख चलिए, देखी नहीं तो काको अभी जान लेते, ओकरे बाद हम निकल जाई तो। अबकी बात ना निकलबे तू, अबकी को हाँ। भर दी नहीं का ईंटा। अरे, वही कोनवा रहा है। हाँ, वही। इतना ईंटा पाथर रखे है ना, हाँ। ईंटवा सब हटाए, हटाए के बाद वहीं बिल रही। अच्छा। और वहीं हमका होशियार, होशियार होके बिलियम से चला गा ना, हाँ। ईंटा हुर दिए। अरे, बहुत बढ़िया क्या है। समझा? अब जान ले, अब शांति से नहीं, टेंशन दूर, अब शांति से आराम से सो। हाँ। कौनो दिक्कत न रहे, नहीं बहुत परेशानी कई देते कि। और का, बहुत विषैला रहा। तू जानते हैं, तू खाई गवे है। अबकी हम, ठीक है, अबकी दूसर जुगाड़ करब, रहा तो। अरे का दाम भरे का और है? अरे थोड़े थार जौन हो द्या। हाँ, उ बंता कुकुर खाइ लेत है, उ कुकुर ना खात। हाँ, ठीक है, ठीक है, अब एकरी बाद मंगाई ना, चुक गा, चुक गा। चल, थोड़ा बहुत मिला है। नहीं, ऐसन करी, इहमें कुछ मिला दी, तो इनके पता लाग जाए। वाह, वाह। वाह भाई। तू मिलाओ कहीं का, आज तो हमको है ना, खाली मिलाई। क्या खुशबूदार खीर है। चली, हमें जान ककवा फिन ले खात है। पेट तो भर गया, तीन खोरा खाए, बहुत, लेकिन मन ना भरा है। पेट तो भर गया है, गटइया तक पहुँच गए, लेकिन खाब जरूर इनका, फिर नहीं चूतिया बना। वाह, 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 क्या खीर है। हे, कहो काका, हे, सुना। का हो? अरे, फिर निकरा है यार। अरे यार, कैसे निकर गया फिर? अरे, वही सार कानी कैसे तू मुँह नहीं रहा। चला, चला, देखे, आवा। वही चला, देखा। कौनी ओर है? कानी कैसे तू कहे रहा है? कहत रहे मुन दे ही, लेकिन वही, अब वो टहरत बा। हो गया? तो हो गया? नहीं, नहीं, जा तू। चला, ठीक है। चलिए, हम जल्दी से ओकर सफा चट कर दी। निकलता है ना? नहीं तो भाई देख लेंगे। हाँ, हाँ, भैया। बनवाए हुए रहन, बादाम हमारे रहन। अरे तो आज ना लोटा लेके दौड़बे। बहुत सही खात है तुहिन, आपकी को हमें मिलाए है जमाल गोटा, जितना खाए है उतना हगबा, तब पता लागत है। बहुत सही, नहीं रही ना शंका ये है। चल, हीरा ना रहन का चूतिया बने, इनके खीर खाए के चक्कर में। का भा हो? अरे भैया, पहले ही अब निकरिहे ना, हाँ। आपकी मार के, हाँ। जौन बिलोकवा है ना, हाँ। वो कहती है देवलिया के, हाँ, हाँ। वो इनकी सरकार देने चला। हाँ, अच्छा, चला, ठीक। अब निकरे ना। चलो, चलो, चलो। चला, अब कहें तो ओकर असर करे जब कुछ देर बीते तो। इतना खीर खाइ लेहे कि नुकसान कइ दिया, पेट एकदम बहुत जोर पिरात है, हगत हगत पे गांड फटि गया है। एकदम हैरान होइ गए। ओहो, फिर गुड़गुड़ाइल है। ई गजब कानी का खियाए देहे हैं। एकदम मस्त मस्त कह दिए। काको खीर में कानी का मिलावा रहन है। ओहो। चली देखिए, अब बोलना का बा। खीर खाए हैं और मजा देख जाई। खूब चोरा चोरा खीर खाए, हमको खाए ना दी इतना। हाँ, हाँ, बाटन। चली फिर वो आता जाई। हे, हे, का भा हो, का भा, का भा, रुका, रुका, रुका। अरे, वे, रुक, सुन बे। हाँ। का भा? अरे, ये कुछ पूछा, पेट बहुत पिरात है एकदम, सुबेरवे से दौड़त, दौड़त। अच्छा, जा, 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 एक दाल उठ के बना फिर। बहुत सही, बहुत सही। जल्दी आवा, यहीं, यहीं हम। अरे राम हो, अरे राम। हाय। हाँ भैया। ओहो। बहुत अच्छा, बहुत अच्छा। पेटवा। आवे दे, आवे दे, इनके मुँह से सुनब तब इनका दवाई बताओ। हाँ भाई। अरे, जान ले, सुबेरे से दौड़त, दौड़त, आफत है, कोल्ला करत, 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 एकदम जनात है, ये पेचिस परे लाग। अरे, का खाए ले रे राजू? अरे, खाए का? खाए कुछ ना रहे। ए राजू, बिना कुछ खाए पेट पिरात है। अरे पेट नहीं। कौनो चीज लागत है, अधिक खाए ले रहे का? हाँ, हाँ, खाए ले रहे जान ले। अरे, हमरे लायक होय बतावा, दवाई वाई बताए दी। अरे, दवाई का बतउबे भाई? नहीं, नहीं, बतावा ना तो हमें दिक्कत होइ गई तोहका। हाँ। हाँ। अरे, का का खाए रहा? अरे, खाए तो रहे खीर। खीर? हाँ। कहाँ हो? अरे, तोहरे हियाँ खीर खाए रहे। अच्छा, अच्छा। हाँ, उ जौन खीरिया हमहीं खाए ले रहे। ई मतलब, बहुत सही। वो सही, हमरे सही। घर में कीड़ा उड़ा ना निकरा रहा ना, खीरिया खाए के चक्कर में हम बहाना बनाए रहे। हाँ। और खाए ले तीन चार दो उ खाए, हाँ, खोरा। तीन चार खोरा खाया। उ हाँ। जब से खाए, हाँ। पेट से खाए रहे, कुछ ना है, तो उठवा खा लेन, हमका लागत है ज्यादा अरे तो हो गया। मांग ले होते, का करे इस तरह अरे, के, हाँ, हाँ। मांगे तो जवन आटे एहसान होइ जात है। अच्छा। अब वो शायद जानू ना हाँ, पाए। एक खोरा पहुंचा। और एक खोरा पाए, अब वो शायद मन भेखाए खूब। हाँ, तो मन भेखाया तो हमें जानता है। हाँ। हमहू जान लेन कि तुहन खाता है। हाँ। लास्ट वाली दइया देख लीन है। हाँ। और हमें मिला दीन जमाल घोटा, तब तू हगाता है। अरे, जमाल घोटा मिला रहा था बस। हाँ। एकदम हैरान है, जान ले। तो बताया, कहा कि दवाइया दे दिए भाई, तो दवाइया हाँ, बताओ दे ना। दवाइया फिर ऐसे आइंदा के करबो जिन के हाँ, तब अरे। तो दवाइया देब। हाँ, नहीं, अब ना करब। हाँ, ना, हम भोग पट्टीदारी ले बहुत निभावत है। नहीं, हम भोग ले। ले, ले। ई दवाइया जानता है? हाँ। पानी में घोर के पी ले है। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है। भले हो जाबे ना तो हाँ, अबे हाँ। तक पेचिस परे लागे। पेचिस ना, दिन भर तू जात रहबे, तो इसे रास्ता न चलाए पाउबे। हाँ। जानता है? अरे, ठीक है। चला, हम जाए। खाई ले, खाई ले, हाँ, खाई ले। खाई ले। मस्त होइन के होगा। अब अरे, दोबारा ऐसे गलती करबो न हाँ। करबे। बहुत अच्छा, बहुत चलिए, घोर अच्छा। के जल्दी पी ले।